हमें बहुत खुशी है बाबू, हमार मेहरारू सुधरि गए, हमें माने मोहाए लागी। यह लियो, जैसे जान परत है केहू आवत है। तनिक भर खुशी के दुई पल में मेहरारू लगे बैठे चलन तो जान परत है जैसे केहू आवत है। केहू नाई हुआ, हमहीं तनिक भर धीरे से चुड़ियवा खनकाई दिहन है। अच्छा चलो, कौनो बात नाई है। हमार गुलबदन, लाल बदन, लाल छड़ी मैदान खड़ी, हम तो जानी केहू आवत है कबाब मा हड्डी बने हमरे तोहरे। अरे तू हो के आई जाई, कुल खिचड़िया मा मरत है, जड़ा जड़ा तापत सेकत है। अच्छा ई बताओ हमार जानेमन कि तू काहे नाई हमरे लगा आवत आवत रह्यू, हमें छुए नाई देत रह्यू, कैसे आप रूपी अचानक सुधरि गयू? अब तो हमें लागत है अपने दुश्मन का बुलाए के तोसे मिलवावे के परी कि देख लो तोहरे लोग के मेहरारू से होशियार हमार मेहरारू होई गए। आप लोग के विश्वास नाई परी, इतनी बौरही मेहरारू हम पाए रहन जौन हमरे बगलिया बैठी बाई कि मार दिया लाते हम छटक जाई बराते। नेवासगिर मेहरारू है, नेवासा के चक्कर मा हमार महतारी कई लिए रही, दर बौरही रही, लेकिन इतनी होशियार होई गए कि अब हमें अपने निगाही से एक मिनट हर बार नाई होए देती। हे ऊपर वाले, जैसा हमार दिन बहोरे वैसा औरो लोग का दिन बहोरे जेकर मेहरारू हरहट होई। अब्बे एक लात मारब खटिया पर से भुइयां ढमिला गिरबो। आय, ई का होई गे दादा, कहूँ नजर आए तो नाई दियन हम? का भरे जानेमना, काहे ऐसन कहे? हमार गुलबदनवा लाल छड़िया, लागत है हमहीं नजर आए दिहन। अच्छा रहो, राखी लेके संझा का नजर झरा लाइब। हाँ, हाँ, नजर झरा लायो। और सुनो, हमें लेके चलो हमरे नैहरे। अरे हमार गुलबदन, अभी तो तू हमसे बोले लागी हो जल्दी है, अब तनिक भर जो तनिक भर नजदीक आवे वाला टाइम आए तो तू नैहरे काहे जाए लागी हो? तब सबका मर्द मोटरसाइकिलिया पे बैठा के अपने मेहरारू का कुलवर लेके जाला है, जैसे दवाई करावे, बाजार करावे, नैहरे लइके, वैसे हमरो शौक लागत है जल्दीबाजी मा। नाही हमार गुलबदन, जल्दीबाजी इतना नाही कौनो ऊ है, बाद मा लई चलबे। अबही तो थोड़ा सा हमार दिन बहुरा है। अच्छा नाही, अभी हमार जल्दिए दिन बहुरा है, कम से कम लगे तो आवे देते ही। कानी कौन भूत प्रेत लगा रहे इनके, लाग गए रहा, ब्याही का रही, हमें छुए नाही देत रही। और जो तनिक तनिक बोला चाले लागी सुतारे तो अब ये नैहरे जाए कहती। लागत है करमवा मा मेहरारू सुतारिया नाई लिखी। तू ना जायो नैहरवा हमार गुलबदन, लाल छड़ी मैदान खड़ी। तू तो रोवे गावे लाग्यो, रिस लागत है, लइके चलो मिलवाए लाओ, फिर चली आई। वह वाली हाल करे हो, गोरिया चली नैहरवा, बलमा सुसुकी लई लई रोवई। हाँ तो सही, कौनो ठीक करे रहा सार कि मेहरारू नैहरे जात रही तो सुसुकी ले ले रोत रहा तो ओकरे ऊपर गाना बन गए। मेहरारू मर्दन का नई नई रहती, छोड़ के जब जाती तो बहुत खलत है। और तोरे नाई खलत है लाल छड़ी? हमरे अबहीं कुछ नाई खलत हलत है, हमें लइके चला घुमाए लाओ। हाँ। अबहीं तो हमें न अगर नैहरे लइके चला गए दोसौ लोग, तो जान लो फिर से माजरा गड़बड़ाई जाई। कैसो कैसो तो ये लाइन पर आए रही कि तनिक भर अपने करीब आवे दी। अब ये जोरों शोरों से नैहरासी ही। तनिक भर कमेंट बॉक्स मा बतावे न भेजी कि ना भेजी, हमार तो जेरा कहत है ना भेजी दोसौ लोग। हमरे अंदर तो हमार मेहरारू हमें छोड़ के चली जाए तो ऐसन फीलिंग आवत है कि जैसे करेज खोची हम मर जाब। और इनके अंदर कौनो ऐसन फीलिंग नाई आवत है। हमरे हाथ मा तो अब रोवे के सिवाय कुछ और नाई है। तू जरूरत से ज्यादा ही मूड़ हिलावत हव आज। यहाँ सब परेशान है, मूड़ कैसे हिली? अरे हमार जानेमन गुलबदन, मूड़ ऐसे हिली, देख लें वीडियो। दोसौ लोग मुड़ो हिले पाबंद लगावत ही। अच्छा सुनो ई, जब तू नैहरे चलक कहत हू ना, तो एक शर्त है, हम चलब तो लइके तुहें, लेकिन हमहू वहीं बसी जाब तोहरे सथवे। तब तो तू दमाद नाई दमदुल्ली होइ जाबो। ऊ काहे? काहे दमाद से दमदुल्ली होइ जाब जानेमन गुलबदन? सुनो, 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 नाई जानत हो तू, जेकर मर्द मेहरारू के लइके गए ससुरारी, और ससुरारी मा एक दिन से ढेर अगर रह गए 3-4 दिन, तब वह जान ल्यो कि दमाद नाई दमदुल्ली हुआ। ई तू कैसे कहत हू? अरे बहुत जने ससुरारी जात हैं तो एक दिन से 2-3 दिन रह जात हैं। तो सुनो, यह तो समझाई थे। देखो, एक दिन करती गए तो जान लो कि वह दमाद हुआ, पियवर, बढ़िया अच्छा दमाद, कि जौन एक दिन मा भागी गए फिन। और जवन दमाद 2 दिन 3 दिन रह गए लटका कि मेहररुआ चल चली सथवा ले आई ले जाब, वह जान लो दमदुल्ली हुआ। हाँ तो ठीक है, हम दमाद नाई तो दमदुल्ली बन जाब बस, लेकिन हम तुहें सथवे ले चलब और सथवे लाइब। अच्छा सुनो, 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 तू कहत हू ना कि अगर एक दिन रुक गए ससुरारी मा तो जान लियो कि वह दमाद हुए, और 3-4 दिन रुक गए तो जान लियो वह दमाद नाई दमदुल्ली हुए। तो ऐसन करो कि बड़े भिनहिया से निकरो और पूरा दिन अपने माई दादा लगे रहो, बतुआयो तुआयो, फिर संझा से निकर दियल जाए मिल मिलाई के, तो जान लियो हम प्योर अच्छा खासा दमाद रहबे, दमदुल्ली बनने से बची जाबे ना। एक दिन में हम जाई और लौट के चली आई, हम ऐसा नाई करब। हम जाब तो 10 रोज रहा माई दादा लगे अपने। तो चलो ठीक है, दमदुल्ली बन के 10 रोज हमहूँ रुक जाब, और बाहर से तुम्हें सथवे लेके आइब। हम बहुत मेहनत तोरे पीछे करेन यार, तू तनिक बात समझे का कोशिश करो। जब से तुहैं हम ब्याह के लेके आन, 3 महीना हुअन जात है, तू अपने लगे हमें आवे नाई दियो, ना छुए दियो। हम आपन दुख रोए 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 कचवाई दिए रहन सबका। जे के वस दोस कहूँ मार मिल जाए तो कुल दोसवे हमें ताना मारे कि तार मेहरारू कौन मेर तुहैं मिल गया मर देखी। सुहागरतवे के दिन से तुहैं अबहिन तक कुल नाई छुए दिस। तू तो वैसन रोवना रोवे लागत हो कि कचवाई देत हो। 3 महीना से तोहरे घरे रहि गएन और आज खटिया पर तोहरे बरोबर बैठी है, तुहैं अपने लगे बैठाए है, और हमें गन्हवावत हो। तो वह तो कही था हमार गुलबदन, लाल बदन, लाल छड़ी मैदान खड़ी कि कम से कम तू हमें इतना तक कि अपने लगे बैठावे के परमिशन दियो, तोरे लगे हम बैठक पावे लागन। तो जैसे तनिको भर कुछ बात बना, तैसे तू नैहरासी गयू। यही तोहरे रोही वाले आदतिया से हम कचाई जाल करी था, का रोवे लागत हो? तो मने हम ना रोइब तब के सार रोइहैं? एसो जाड़ा मा जेकर जेकर बियाह बस सरऊ लोग अपने अपने मेहरारू के साथे खुश हैं। तब का सबका देखे जरत हो? अरे तू ही तो जरवावती हो, तब जरी तो सबका देखे। तू सबके मेहरारू गत बोलो, बतुआओ, छुए छावे दियो। कैसो कैसो हमार मेहनत रंग लाए, हमार मायू दादा खुश होइ गए रहे कि चलो हमार गोरुआ अपने मेहरारू का पटाए लइ गए, बोले चाले लाग, छुए छाए दिए लाग, लगे बैठे दिए लाग। ओ तो दिख तो ये नैहरे प्लान बनाए ली। अरे बाबू, विश्वास नाई परी, 3 महीना, 3 महीना यन्ने हम इनके पीछे पीछे लागी लागी आज यह रास्ता पाई गएन कि कम से कम इनके बरोबर खटिया बैठाई। अब जब कुल ओर से बात बना तो अब ये नैहरे जाए कहती तो फिर से 3 महीना न लाग बाद हमें मेहनत करे परी कि इनके बरोबर खटिया बैठक पाई। चाहे जौन किरिया खवाइ लो, सब गंगा उठवाइ लो, भी छुए नाई पाई ये नाम सुतारिये। हम तो खुश होत रहन कि केन खिचड़िया तक छुए हुए पाई जाई। तो लइ चलो ना, बैठा के मोटरसाइकिलिया पे, सट के बैठी रहब तो जानो छूते हो। हे हाँ दोस्तों लोग, इहो आइडिया सही है। मोटरसाइकिलिया बैठा के ना लइके जाब तो जानो सटले रहब तो छुए के बराबर है ये है। अच्छा चलो कौनो बात ना है, ठीक है, तू चलो अपने नैहरे, हमहू चली था, 10 रोज रहब तोरे साथे, हमें रहे दियो। इना कहे लागे अपने माई दादा के सामने कि जाओ। और सुनो, हमरे यहाँ के राही बहुत गड़बड़ बाय। सारे प्रधानी जीत जात हैं, ठु खड़ंजा तक नाई बनवाए देत हैं। ऊंच खाल है। ओ, अगर हम इरिक बिरिक मारब और हमसे सटियो, तो तब की घत में बोले न लागो कि मेहरात हो, मैं जान जान बिरिकिया मारत हो कि सटी आई। ना, अब की नाई कहा, जानी थ रहिया गड़बड़ है। हाँ, तो जाने रहो हमार गुलबदन लाल चढ़ी मैदान खड़ी कि हमरे यहाँ का राही बहुत ऊंच खाला है। जो इरिक बिरिक मारब और सटियो, तो फिर हम ना कहो कि मेहरा यस जान के बिरिकिया मारत हो। देखो तब की तू ये कह के उतरी के पेड़ पे चढ़ी गए रहो कि तू मेहरात हो, जान के बिरिक मारत हो। नाई कहब ना, अब की जान गन। नाई जानत रहन तोहरे यहाँ के रहिया खराब है, तब कहे रहन। अब की जान गन, अब नाई कहब। हाँ, तो हमार जाने मन हम चाहे जितना बिरिक मारब और चाहे जितना ही सटे हो, लेकिन अब की ना कुछ कहो। नाई कहब, कहब तब कहो। ठीक है दोस्तों लोग, अब की जान जान पूरी राह बिरिक मारब। कम से कम यही बहाना या तनी भर सटी हैं तो। अच्छा, अब खाए लियो, धरे हाथ हम साने बैठा हो। का करी, तू ऐसन ऐसन टेंशन वाला बात कह देलू कि खाना नाई सरकत। अब ये तनिक भर जू मजू बैठा बखा ली था। अच्छा सुनो, खाए से पहले एक चीज और सुन लियो। दुई तीन दाई सबुनिया लाला नीक के मुंह धोए डारो कि जोने थोड़े गोरहर देखाओ। नाई तो हमरे यहाँ चलबो तो हमार चार ठो सखी सहेलर देखिए तो कहिए दादा भूतवा अबहू नाई गोरहरान। अरे यार, तू गोरहर हू तो करियो मनई जिए दियो ना। अब आजे जाए खाओ, आजे हम चार दाई साबुन लगाए के इतने जल्दी तो नाई गोरहर होई जाब। अरे तीन चार दाई धोए के ट्राई करो। का यार, तू जड़ो मारी डरबू, हम चार दाई पांच दाई के ठंडी में मुंह धोई? ई तो बड़ा नरक बा हमार। हम जाड़ा मा चार दाई मुंह धोई सबुने से। यही नाते कहा है कि करिया का करिया से, वो गोरहरे का गोरहरे से। और जब एक करिया एक गोरहर का जोड़ी लाग जाता तो गोरहर का करी के का सदा सतावत है। हाँ, तो अगर तू हमरे गत गोरहर होते तो तू नहीं हमसे कहते कि जाओ मुंह धो गोरहर आई जाओ। हम कुछ ना कही, तो मैं तो ना बौरा ना आई। हाँ, तो हम बौरे ही है। वो तो सबका पता है तू का हुई। अच्छा, नाई धोइबो तो अलाला ना, हर घड़ी रोवे ना लागा करो। पाउडर वाउडर पोत दे मुँह हम तोहरे और का गोरहर लगबो। अरे यार, करिया मनई के मुँह में अगर पाउडर पोत दो तो वो उछर जात है। उछराई दियो, हम पोतब तो पोतब, गोरहर बन के तू हमरे यहाँ चलक है, हम अपन नाक नाई कटैबे। बड़ा नरक हमार बे। हम ऐसे घुसुक जाइत है, जब तक हम बैठी रहब तब तक तू ऐसे रोइबो गइबो। ये तो मने तू रोवावत हो तो रोइब नाई, गवावत काहे हो जोर का तू रोवत गावत हो? गाइब हमरे नसीब मा नाई है, खाली रोइब हमरे नसीब मा है। अब तू हमरे मुँह मा पाउडर पोति के जौन मेर ढड्ढू बना के हमें लइके जाबू कि चार जनी जो तकबो ना करत तो ताक दे हमरे वर। अरे पाउडरवा पोति के मालिश कइ देब मुँहा मा, कइसे ढड्ढू लगबो? सुखेनाई पूरे गाँव मा हल्ला है कि गोरुआवा बउरही मेहरारू पाए। खाइ ली था हमार दोसौ लोग एक कौर, ओकरे बाद देखो हमें का बना के लइके जाती। हमें तो यह लागत है कि हम जैसे ससुरारी जाब बन के वैसे सारी केउ ना गए होइहैं। आ जाओ तो यहीं रोइबो, हमें लागत है खाली हम घुसुक ली थे, रो गओ। अरे घुसके का मतलब देखो कहूँ और ना घुसुक के चली जाओ, रहो घर ही मा। खाली तो चुपाई मारे गई, उड़ी गई। का करी दोसौ लोग, हमें तो रखहू के परत है कि कहूँ यार वार ना डोली जब बउरही मेहरारू पाई। लाओ अच्छा खाई एक और, जवन होई तौन देखा जाई, का करी।